हम तो जानी गउहाँ धुआई बीन के पछुआर के धई देहे होइहैं। एक जनी हमरे देवरान हैं, हमरे नासा बैठी रहत ही। हम जानत होइत तो धुआई पछुआर के बीन के धई लेहे होइत। ए नहीं तो। मलकिन, ए मलकिन। का मालिक, आइ गया? हाँ मलकिन, गा रहेन बजारे ले। आवे लागे तो हम कहेन लावा केरा वेरा लेहे चली। हना लिया केरा लाए हई। आपन दई दिहु लड़िकवन का, उनहू सबका, और तुहू खाई लिहु। कौने वाला का दई दिया बाय? अरे भैया के लड़िकवा है, ओकर दुल्हनिया आपन सबका दई दिहु। बहुत ढेर के लाई वह, यहीं चली बटानी बाँटी दे। अरे अब जवन लाही वही में आपन जान समझ के खाई लिहु। अच्छा ठीक बा मलकिन, हम लाए आए है, मन कहे तू अपने खाई लिहु, मन कहे दई दिहु, बस। हाँ और का, हुआँ सबके ठेका लइ लिहे है का हम, हैं नहीं तो। वैसे एक बात त बा मालिक, चाहे जहाँ तू जात है, कुछ ना कुछ खाए पिए वाला जरूर लइके आवत है हमरी ताईं। अरे मलकिन, अब हम जानत हई कि हम ना लाए के दियब त के लाए के दियत तुहका। अच्छा ठीक बा मलकिन, जात हई हम खेते, आउब तो खाना वाना खाब। एक बात त बा बहिनी, मनसेधू हमार एतना तवा है कि चाहे जहाँ जइहें बहिनी, कुछ न कुछ जरूर लइके आवत है खाए पिए वाला। आज बहिनी केरा लइके आए हैं, आ ढेर दिन से हमार केरा खाए का मनौ कहत रहा। अच्छा केरा बा, एहमा से एक ठो अपने ननकने के दे दियब, एक ठो बड़कने के दे दियब, एक ठो अपने बिटिया के दे दियब, एक ठो हम खाई लियब, और एक ठो झिनकू बप्पा। नाहीं, वही का खइहैं, वही तो अपन बहिरे जात है बजारी बजारी खाई लियत होइहैं नीक नीक। धरे रहब दुई ठो, फिर बाद में खाई लियब। जिज्जी, ए जिज्जी, या देखा, आए के पहुँची गई। का बाय? ए जिज्जी, बड़काऊ कुछ लाए हैं, दई दिया हमरे गेदहरवन का। का लाए हैं का? दुई ठो केरा लाए हैं। वही का अपने लड़कन का दी, का तोहरे लड़कन का दई दी? अरे जिज्जी, दुई ठो वही मा के दई दिया, हमहू अपने लड़कन का बाँटी बाँटी दई दिया। अरे जिज्जी, दई दिया, हमरे लड़कवे नंगई हैं। तू तो और का जानी कहाँ से ताकती रहत हू, आके पहुँची जात हू। है नहीं तो। सबसे छोटका कहाँ बा? ना लिया, लइ जाए एक ठो। अरे जिज्जी, तो बड़काने भर का भवा। अब बड़का ना खाए तो छोटका ना नंगाए, वहू के एक ठो दे दिया। अब नाहीं, नाहीं, मगर आधा आधा दे दिहु बाँटी के। अरे जिज्जी, आधा आधा लियबे नाहीं करते हमार लड़िकवे। कहाँ कई ठो एहमा हइये बाटे। हना लिया, एक ठो और लइ जा। ए जिज्जी, एक ठो हमरो हिस्सा दे दिया। तोहार तो और गेदहरवन खान लाला लाला जी भी करत है। ए नहीं तो। हना लिया, एक ठो और लइ जा। अब मांगी वांगी ना जानू कि ना। अरे जिज्जी, अक्कम तो है सब जने, अब बड़काऊ लावत है, सबकी ताई लावत है। हाँ, तो अपने मनसेधुआ से कह दिया करे, ले आवा करे, कहियो कहियो लइके आवत है। हाँ, नहीं तो, आ जाए हिस्सा बटावे। अब खड़ी का हो जाती नाहीं? बड़काऊ हमरे लइ लइ आवत है, अब बड़की जिज्जी हमरे दिए ना चाहते, अकेले खाए चाहत है। दलिद्रिनियो नहीं के, लखतिन रहत हिन, झकतिन रही है, कहाँ का आवत बा, का ना आवत बा, तुरंत आके लप से पहुँची है। ए नहीं तो। अच्छा वही ठौरे रहा, तीन ठौरे वाला का दई दिहन, अब तीने ठो बचा, एक ठो हम खाई लेब, एक ठो हमार झिनकुआ खाई ले, और एक ठो हमार बिटिया खाई ले। अब उनका दियबे न करब, हाँ नहीं तो। सोचे रहे ना कि एक ठो खाई लिया जाए और धरे रहा बाद में खाबे, तो नहीं हिस्सा बटा के लेके चली गई। हाँ ही नियो नहीं के, झकती रही है, झकती रही है, जैसे कुछ आई जाए तुरंत आए के लप से पहुँची है। हमरे जने यहाँ ना कहिए कि लावा कौनो समनवा लइके आई, तो लुकवाए के दी। यही सबके सामने दई के चला जाई है। लई है बहिनी, यही सामाने दई दई है। अइये, ये जनी झकतिन रही है। कुछ आए त नाई ना, आए के बताई लई है। इनसे दलिद्रिनियों से हम बहुत कचाई गए है। लखती नहीं है, आए के बटाई के लइके चल दई है। सोचे रहे एक ठो हम खाई ले, मार झिनकुआ खाई ले, मार बिटिया खाई ले, और धई देबे बाद में खाबे। तब ना आए के बटाई के लइके चली गई। उनका हैया कटाऊ का आज हम बताई थी। हाँ, आज हम इनका समझाई दी हिंदी में, तब बस सही रहे। हना लिया, दोनों जने खाई लिया। और बड़का दादा कुछ लावा करे ना, तो चला जा करा। बड़की अम्मा से अपने मांग के खाई लिया करा। हाँ, नहीं अकेले कुल खाए के चटकाई के बैठ जइहें, कुछ दइहें वइहें ना। तोहरे सब जने जाते ना, हमहीं न जाई तो एको पावा ना। जैसे देखा करे, आवा करे, तैसे चला जा करा। अच्छा? ठीक बा मम्मी। हाँ ना, लिया, लिया, खाई लिया। और आइंदा ध्यान रख्या। ठीक बा मम्मी, जैसे बड़का दादा अइहैं झोला लइके, तैसे तुरंते हम पहुँचब बिहान के। सोचे रहेन अबकी ककड़ी बोवाई दी ढेर के, अब पुरहरे रुपया कमाई लियब। तब सरवा जैसे सीजन I तैसे एकदम पकड़िए सस्ताइ गए, सब मेहनतिये जान लिया माटी में चली जाती बा। जतना लागत ही नाई लागी बा, खर्चा नाई लागी बा, वतना नाई निकरे आवत बा। मुनाफा कमाए के सोचे रहन, सरवा घाटा लाग गवा। ए, नहीं तो 10 बीघा ककड़ी बोहन, 5000 रुपया लगा के सींच दिहन, यदि भगवानो बरस गए, सब एकदम गड़बड़ाई गवा। सुना हे मालिक। का मलकिन? अच्छा, ई बतावा मालिक। अरे भाई, हम ककड़ी तूरत हई मलकिन, अबे बतावा बतावा जिन हमका कुछ। अच्छा, कुछ बतावा बतावा जिन मलकिन, अब आए हउ तो अब निकुरवावा ककड़ी, तुरवावा चला। तुरते ना है ककड़ी, हैं? अब हिसाब तो बटाई है, हिसाब बता टाइम तेजे रही है। अरे त का भा मलकिन, भाई हुए त बटौबे करिहे हिसाब, का हमार तोहे दिक्कत बिया? ककड़ी फकड़ी निकारा बाद में, पहिले तू हमार बात ही सुना। आज के बाद बाजारी से चाहे जब आया, चाहे जवन चीज लेके आया, चाहे फल होए, फ्रूट होए, ना समोसा, जलेबी, चाट, चाउमीन, ना अंडा, ठंडा, कौनो भी चीज लेके आया तो ओका हमें आड़े लुकवाए के दिहा। हम सोची थी कि कौनो चीजिया लेके आवा तो ओका हम खाई, हमार लड़िका खाई, तू खा। हम केतना सोची थी कि वनहन का ना दी, लेकिन तू अदबदा के वनहन के सामने लाए के दिया थी। का करी मलकिन, वनहन के छोड़ी दी? हाँ, उछिन्नी गाड़ू, छुपे रहा, का करे छोड़ दिया बा। हम सोची थी जब तू पैसा कमाए के लावत हा, तो तू खरीद के लावा तो हमइन हमार लड़के खाई। हाँ, वह मनसेधू बैठा है इन घर में, कमाए धमाए पठौतीन ना है, खाली हिस्से बटावे ताई आवा थी। अरे मोरी मैया, हमार तुअर बतिया ही नाहीं समझे में आवत। सीधा सीधा बतौती काहे नाहीं त कहे का चाहत है? सोझे अलगौझी करे चाहत है, का करे चाहत है? कहा ई चाहत है कि वनहु जाए देश परदेश कमाए, अपने मेहरारू लड़कन का कमावे खवावे। हाँ, आ तू जवन कमा तवन हम खाई, हमार लड़का ही खाए। हम घरे रहब, अपन कमा के लइके अउबा, आ खेती बाड़ी घर द्वार हम दिया खिलिया, जाने, और सब जाए। अच्छा, त करे कहाँ ओकरे जंगरवा बा जाए के कमाई? नाही, जंगरवा ना आए ना, भैंसा अस के भावा है, जांगर उनका जारी गावा बाय। बैठे बैठे खाए के मिलते बा, का करे जइहे कमाए? देख मलकिनिया, ई कुल ना होई पाए। जैसे बीतत बा वैसे बीते कौनो खान जानियो। ओकरे जांगर वांगर बाय ना, उ जाई ना पाए, ना हमसे कुछ कहा जात। ठीक बा, जैसे बीतत बा वैसे बीते दिया। उछिन्नी गाड़ू, अगर तू अपन भाई जगौबा, ना कमाए धमाए पठौबा उनका, त हम यही फांसी लगाए के मरी जाब। अपने लड़िका ना कुल के फांसी लगाई दिया। हाँ, यही तू भाई लइके रहा। हाँ, अपनो मरब, अपने लड़िका ना जहर दे दिया। अरे मोरी माई रे माई, ई कुल तै का बकत है? हाँ, हाँ, हम सही कहत हई। अपन रहा फिर फैला हरे। का बताई भैया, जब हमार मेहररुआ न रहे, लड़िकवा न रही हैं, तो फिर हम ही रह के काव करबे? चली अच्छा, कहि दी अपने भाईवा से, जाए आपन कमाई धमाई, आपन देखे आपन परिवार। और का, खेती बाड़ी जवन बा 10-15 बीघा, अपन दुनो जने बुआई जुआती लिया, घर दुआर खेती बाड़ी देखा, वो सब जाए बहिरे कमाए। तो कहो मलकिन, जाए कि अपन कहि दी भाईवा से, जाए अपन कमाई धमाई कहूँ, आ हम सब अपन हियाँ देखब। हाँ, हाँ, जा कहि दिया साफ है साफ। और ना गए कमाए, तो तोहरे खपड़ी फोरब उछिन्नी गाड़ू। नाही, नाही मलकिन, तू टेंशन जिन लिया, हम भेज के रहब। वह देखा, वह दुनो जने आवत हैं, बलाए के कहि दिया यही लागे। हम जात हई डोली जाब हियाँ से, नहीं कहिए भौजाइये हमार सिखाई सी। भैया, ए भैया, बेरनिया कौने खेतवा में परे, हमका बताई दिया, हम ओका गोड़ वोड़ी डराई कोनो वनो के। और दई दिया पैसवा, जाई बियावा ला आई, बिया वही के अपन डार दिया जाए बेरनिया। ए छोटका, एक काम कर, तई बियरन डावे के चक्कर में, बियरन बैठावे के, धान काटे के चक्कर में, गेहूं काटे के चक्कर में जिन पर। चुपाई मार के अपन परिवार ले और चला जा देश परदेश, वहीं कमा और हमरे सब हियाँ खेती बाड़ी संभाल लिया। नाही भैया, अब यही खेती बाड़ी में हमहू तोहर हाथ बटाउब, यहीं रहब, आ यहीं अपन दुनो जने मिलके करा जाई। हम देश परदेश ना जाब। अरे हम कहत हई खेती बाड़ी कुल हमरे ऊपर छोड़ू ना, खेती बाड़ी में कौन ऐस काम बा जौन हम नाई जानित? हर काम हम करे जानित, खाली करित नाई। चला फिर ठीक बा भैया, जब कहते है तो फिर चला जात हई हम परदेश। तो हम अकेले जाई ना? अकेले जिन जा, तो अपन मेहरारू लड़िका सब, सबका लिया के लेके जा। चला फिर ठीक बा भैया, जब कहते है तो अपन मेहरारू लड़िका सबका लियाए जात हई। हाँ, अपन पूरा परिवार लइ ले और सबका लइके जा और अच्छे से काम धंधा हेर के बढ़िया से कमाया। और एक बात और बा, पेमेंट टाइम टाइम पे भेजे जाए हमरे लगे। चला फिर ठीक बा भैया, जात हई फिर, चला जाब हमरे पूरा परिवार, तू अपन खेती बाड़ी संभारा। चला मलकिन, कपड़ा उपड़ा पैक कर लिया अपन ओके लड़िकन के, आज संझा ले निकल लिया जाए। चला बढ़िया बा, अब हमार भाई भाई सब चला जइहें परदेस, लड़िका बच्चा सब लइके आराम से अपन कमाब, अब जवन लइके आउब हमार मेहरारू, माँ लड़िका खइहैं हमरे दुनो जने, अब बढ़िया ऐश से रहा जाए। कहो, बहुत बढ़िया फैसला किहा। हम यही अड़वा खड़ी होइके सुनत ही रहन है। अब तो खुश हयू न मालकिन? अरे मालिक, हम तो एकदम बहुते खुश हई। यह जान लिया, जब से हमार बियाह भवा बा, जब से तोहरे घरे आ हई, तब से इतना खुश हम कहियो रहबे नाई किहन, जितना खुश है आज हई। सुना, अब तो मैं चले जात है, अपन मेहररुआ लइके जात है, अब अपन लड़िकवा लइके जात है। अब तो जवन तू लइके अउबा बजरिया से, चाट लउबा, समोसा लउबा, चाहे फल फ्रूट लइके अउबा, और चाहे जलेबी लइके अउबा, बढ़िया काजू बादाम छुहारा लइके अउबा, खूब मजे से खाबे। और जवन दू ठो गइया भैंसिया लागत हैं, अब तो खूब खूब दबाए के दूध पियब। पहले तुमका एक गिलास दूध देत रहन ना, अब एक लोटा भरि के दियबै। चला मालकिन, जौने में तू खुश है वही में जान लिया हमहू खुश है। हाँ, तोहरे खुशी का तो हम कुआं में कूदी जाई। अरे मालिक, अब तो उन्हन कुल चला जाइए, जान लिया मौजे मौज बा अपने सबके। हाँ मालकिन, उ तब हइये बात है। अच्छा सुना, ककरिया उठाई दिया था, लहे चला एक टोकरी, एक टोकरी हम और तूर ली। अरे चुप रहते, तुहू गजब बात किहा। अबहीं पाउडर वाउडर लगाए के आवत है, यही गर्मी में टोकरी भर के ककरी लाद दिया, चली हमार मेकअपवे कुल खराब होइ जाए, पसीना हुए हमार कुल पाउडरवा बहि जाए। चुपाई मार के लइके आवा, हम चलत है। आज लगता है मैं हवा में हूँ, आज इतनी खुशी मिली है मुझे। ल्या, यक्का तो नखड़ा ही नाय खतम हुआ। कहन ककरिया लेहे चल, ककरिया नाय लइके गए। चल अब हम ही लइके जाई। कहो मालकिन, जाए ताए तो हामी भर लिहन, लेकिन न पैसा कौड़ी तो नाय ना कि भाड़ा किरावा होइ जाए। चला जावा जाए अपने से। जाए ताए तो कहि दिहिन, का भाड़ा किरावा नाय दे सकत रहे है, कम से कम भाड़वा किरावा तो दे दिए के रहा। अरे मालकिन, दुनियन खर्चा रहत खेती बारी मा, ना रहा होए पैसा, एक मारा नाय दिहिन, लेकिन अब कहाँ जुगाड़ बैठावा जाए, कहाँ भाड़ा किरावा पैसा मिला? एक काम करा, यही हमारे गटइया मा के हरवा बेच लिया, आ जौन पैसा कौड़ी मिले वही चला भाड़ा किरावा लेके चला जाए। चला ठीक कहती है मालकिन, चला अभी एक बार भर लिया, चला भाई वही रही हम कौनो सोनारे खिया बेच के अपन ले लिया जाए पैसा। मालकिन। हाँ, कहा मालिक? कहत हई तैयारी तो बनाई लिहन दोनों जने, चला अब भैया भौजी का आशीर्वाद लाई ली, अपन निकर चला जाए। हाँ, चला अब चलत हई तो मिल लिया जाए एक दाईं। अच्छा भैया भौजी, हमरे सब चलत हई, प्रणाम। खुश रहा देवर जी, जिया नीके रहा, खूब कमा, खूब रुपया भेजा। खुश रहा सब जने, जहाँ रहा अच्छे से रहा, अपन कमा खा। गोड़ धरी बड़काऊ, गोड़ धरी जिज्जी, सदा सौभाग्यवती रहा, भगवान तोहार जोड़ा बनाए रहे, आशीर्वाद बनाए रहे, जहाँ जा उड़ती रहा। खुश रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा छोटका। बड़की अम्मा पाए लागी। खुश रहा हमार कल्लू भैया। बड़की अम्मा गोड़ धली। अरे जिया नीके रहा हमार चमेली बिटिया। बड़का दादा गोड़ धली। जिया जागा अमर रहा हमार कल्लू बेटवा। बड़का दादा गोड़ धली। अरे हमार चमेली बिटिया खुश रहा। अच्छा भैया चलत हई, नाई लेट होइ जाए, ट्रेनिया ना कहूँ छूटी जाए। हाँ, हाँ, देवर जी जा, जा जल्दी जा, नाई छूटी जाबे करे ट्रेनिया, जा, जा छोटका जा, जा। अरे कल्लू का बापा, अपना दूनो परनिया में चला गए, अपने लड़िकन्नों का लइके चला गए। अब तो एकदम अपने सबके राम राज होई गवा। अब तो जवन मन कहे तवन खाब मंगाए मंगाए, आ जैसे मन कहे वैसे रहब, जवन मन कहे तवन ओढ़ब पहिरब, आ जहाँ मन कहे तहाँ घूमब टहरब। चला मालकिन, तू खुश त जान लिया, हमहू खुश। आज हमका एतना नीक लागत बा झिनकू के बप्पा, एतना नीक लागत बा, हम केतना खुश हई तुहे बताए नाई सकित। अच्छा ई बतावा, तुहे कैसे लागत बा? अब हमें का लागे, इहे जान लिया मालकिन, जैसे तुहे लागत बा ना वैसे हमहू के लागत बा। आखिर हमहू तुहू बाटा हई। अच्छा सुना, अबले तुहका एक गिलासा दूध देत रहन ना, अब दुई लोटा दूध दिया बाई। हाँ, खूब हनक के पिया दबाई के, अब बढ़िया सेहत बनाया। अब उन्हन चला गए, बढ़िया नीक नीक आइटम लइ ले आया, अब खूब खाबे, बढ़िया सेहत बनाउब। हिस्सा बांटे वाला सिस्टम खतम। चला मालकिन, अब तू खुश है, यही में हमरो खुशी बा। अब तुहे जवन करे क होए करा मालकिन, हमहू जात हई ककड़ी खेते। का बताई बहिनी, ओनने चला गए परदेस, जान लिया हम तो बहुत खुश है। गई माई, अब दिन भर वही रूम में बैठी रही है, आ संझा के इंतजार करी है अपने भतारे के। हाँ, और संझा कही है, आ दिन भर रही है, वही कंपनी में खड़ा रही है, खड़े खड़े खटी है, तब पता चले। रामधे बहिनी, इतनी खुशी हमरे होत बा ना कि हमरे जियरा में कुछ कुछ होत बा। मौसम बेईमान हुआ आज पहली बार, धड़के दिल बार बार, हो धड़के दिल बार बार। जाने क्या हुआ है, क्यों है जिया बेकरार, धड़के दिल बार बार, हो धड़के दिल बार बार। देवरान चली गए परदेस बहिनी, अब खूब कूद कूद टहल करब, अब खूब दबाई के खाब, आ खाए खाए मोटाब यही घरे में। हाँ, हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननद हम त झार के चलब। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हो हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननद हम त झार के चलब। हो हमरे राजा जी के कीनल हा साड़ी, ननद हम त झार के चलब। देवरनिया चली गए बहिनी, अब त बढ़िया फैंसी फैंसी साड़ी मंगाए मंगाए और खूब झारी झारी पहिरब, टोला पड़ोसिन का जराउब। केका जरावती है मलकिन? अरे मालिक, आइ गया। हाँ मलकिन, जात हई बजारे, कुछु लावे के होए तो बताई दिया, लेहे आऊ। अरे मालिक, जहाँ तहाँ जब बजरिया तो हमरी ताईं 2-4 किलो बादाम लै आया, काजू लै आया, किशमिश लै आया, और हो उ का कहत है, मुनक्कवा लिहे आया। मुनक्कवा भिए भिए रतिया के भिए दिया, बस सबेरवा खाब, यह जान दिया बहुत फायदा वाली चीज हुए। अच्छा ठीक बाटे, लेहे आऊ, और कुछ लावे के बा? अरे मालिक, जवन मन कहे तवन ले आया। अब कौनो हियाँ हिस्सा बाँटे के बा? अब त जवन लउबा तवन हमहिन हमार लड़िकन खाली खइहैं। हाँ, बढ़िया काजू, बादाम, छुहारा, मुनक्का, मने पाँचौ सातौ मेवा जवन होत है, कुल भरि लाया एक झोरा। और सेव संतरा लेहे आया, चाट चाउमीन लेहे आया, कुल लइके आया। चला ठीक बा मलकिन, जात हई फिर लइके आउब अब्बे। अब त बहिनी खूब नीक नीक मंगाउब, खूब खाब दबाई के और खूब मोटाब यही घर में। हाँ, चला बहिनी झाड़ू लगाई दिहन, जाई दन से बर्तनवा मांज ली, कपड़वा छाँट ली, गोबरा बहाई दी, घसिया छोली लाई। हाँ, तब के आई बहिनी दन से खानवा बनाई ली। खूब कूद कूद करी आ खूब दबाई के खाई। मलकिन, ए मलकिन। का बा मालिक, आइ गया? हाँ लिया मलकिन, जवन जवन कहे रहू कुल लै आए हई। काजुइया बदमवा लाए है कि नाय? अरे मलकिन, जवन जवन तू कहे रहू सब लै आए ही। लइ जा धइ लिया, आ बढ़िया काजू बादाम सबेरे सबेरे खायो। अरे मालिक, वही अचरवा में से कचिया के भरि लिया भाई, आ दनवा की नाय चबा करब दिना भाई, पर्रा पर्रा। हाँ, एक ठो दू ठो थोड़ा, अब तो अलहौले खाबे करब। चला ठीक बा मलकिन, जा जल्दी खाना वाना बनावा, हम खेते से आई तो फिर खाए पी के सोवा जाए। मम्मी, मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, पेट ऐंठत बा, बहुत जोर कुल्ला लाग बा। ए मम्मी, जल्दी लइके चला, नाहीं पेंटवा में कइ दिया भाई। आहि रे मोरी मैया, तोरो पेट झरइ लाग। हाँ मम्मी, तूसे कहत रहेन हमका ढेर के बादाम ना खवावा, ढेर के बादाम खवाई दी, हमार पेट झरत बा। मम्मी जल्दी लइके चला, नाहीं अब्बे पेंटवा खराब होइ जाए। अरे बापा रे बापा, सोचे रहन सेहत बनैली अब खाई के, तवन कुल सेहत ही बिगड़ी गई। आह, अरे राम हो, अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे बेटवा, अपने पप्पा के बलाई लिया, कहि दिया जाए बैठाई दिया वही खेतवा मा। यही कुल खेत खाली भवा ऐसे थी, जा वही कहूँ कहूँ खेते में बैठी जा बच्चा, हमरे हिम्मत ही ना आई ना। अरे मम्मी, बप्पा गए खेते, अब हमरे यही पेंटे में जाए, अब छाटी में। अरे दहिजरा पुताऊ, तू कोई काल भवा हया। तब तक हाथ मारे तू खाब नाई बंद करत रहा, हबर हबर खात जात रहा। अरे रामो, अरे दैया रे, बदमवा खाए है ये, पेटवा भर मा ऐंठत बा। आह, रतिया भइ डिब्बा लइले दौरी है बहिनी, रतिया भइ। यह जान लिया बहिनी, हमार हालत खराब होइ गई बा। आय, अरे राम हो, सोचे रहन बहिनी, देवरनिया खदियर दिया परदेस, अब बढ़िया मजा से खूब खाब अलम्मा दलम्मा, आ खूब मौज करब। तवन बहिनी, हमार तो एकदम हालत खराब होइ गए। सोचे रहन बहिनी, चली गई देवरनिया, बढ़िया नीक नीक मंगाउब, खूब दबाई के खाब, आ खाई खाई मोटाब। तवन बहिनी हो, देखा जवन देहिया बनी रही, उहो बिगड़ी गए। अरे मोरी माई हो, अरे गोर लगा हो, अरे झिनकुआ के बापा। अरे ललका बहिनी, अरे ललका बहिनी, ये हमरे झिनकुआ के खेतवा में बैठाई देती हो। हमार हिम्मत नाहीं कहत बा उठाई का। काहे का जिज्जी, का भवा तुहैं? अरे बहिनी जिन पूछा, कल ही हमार देवरनिया देवरवा चला गए परदेस। अब बढ़िया बहिनी खूब नीक नीक मंगाएन। ये जान लिया बहिनी, एक झोरल खाली चाट आ चाउमीन मंगाए रहन, खूब दबाए के बहिनी वका खाएन। वकरे बाद बहिनी भैंसिया के दूधवा गारे रहन सबेरहिन दुई बाल्टी, वका कुल खौलाएन। खौलाए के बहिनी एक भदेली अपना पी लिहन, एक भदेली अपने बेटउआ के पियाई दिहन। हम कहन एक दिन में मोटाई जाई जौने। अरे हमारी मैया, एक भदेली दूध। अब बहिनी और सुना, हमरे झिनकुआ के बापा गए बाजारी से एक झोरा काजू बादाम लइके चला आए, सेव संतरा। अब बहिनी आधा किलो ले बादामवा खाई गयन। हम सोचन बहिनी एक दिन में जौने मोटाई के कोल्हू होई जाई। तब बताओ जिज्जी, मोटाई गए हबू, एतना हनक के खाए है। अरे चुप रहा तू चटकीला बहिनी, जेतना खाए ना ओतना निकरी गवा। इहै जान लिया बहिनी, डिब्बा लइके रतिया भई दौरी है, रतिया भई दौरी है। इहै जान लिया बहिनी, जैसे लागत है खेतवा में ही बैठी रही बाल्टी में पानी भर के। आय दादा, एकदम पेटवा में कुछ रही नाई गवा बहिनी, जवन खाए रहे 4-6 महीना में, उहौ सब निकरी गवा। अरे तो जिज्जी, तिनची लिमिट में खाए का रहा। अरे बहिनी, हम नाई जानती रहन हमारी गति होई जाए। एक जने उछिन्नी गाड़ू का जनी कहाँ उड़ाया है, नाई कि आवे जाए दवाई वाई ले आवे। देखियो बहिनी, परसन ताप करे के इहै नतीजा होत है। सोचे रहिन देवरनिया खदियर दी चली जाए परदेस, अब बढ़िया अकेला फैलहरे रहबे, खूब दबाई के खाबे, तवन बहिनी लिया, होइगा निकर के खवाई। अरे बहिनी, ऐसे होत है, हपसी मनई के इहै हाल होत है। तो भैया बहिनी लोग, आज के कहानी यहीं तक। एके अगला भाग देखे के होए तो कमेंट में जरूर बतावत जाया। और आगे के कहानी बहुते मजेदार बा। हाँ, तो इंतजार करा एकरे अगले भाग के। डोलई डोलई पीपरा तोर पाती, लहर मारई मोर जियरा। हो डोलई डोलई पीपरा तोर पाती, लहर मारई मोर जियरा। सोने के थाली मा जेवना बनायो, सोने की थाली मा जेवना बनायो। जेवै जेवै ननद तोरा भैया, लहर मारै मोर जियरा। जेवै जेवै ननद तोरा भैया, लहर मारै मोर जियरा। जब से देवरनिया चली गई बहिनी, तब से जान लिया हमार दिन रात एकदम आनंद में रहत है। यह जान लिया बहिनी, दूध, दही, घी, माठा अकेले खूब खात है, खूब अपने लड़कन का खावत है, अपने मनसेधू खवावत है। ऐसे ही देखत है बहिनी, पूरा हरे चिकनाई गई है। बारे बारे देखत है, डाई वाई लगा के एकदम फिट कैले है, टेंट पेंट। हाँ बहिनी, जिंदगी तो बहुत मजे में कटती बाटे, लेकिन बहिनी एक चीज के हमरे बड़ा टेंशन होई गवा। सोचत हई बहिनी, 6 महीना होई गवा, हमार देवरवा और देवरनिया ना कहियो फोन ही किहिन बहिनी, ना अपनन हाल चाल दीन हमरे सबका, और ना हमरे सबके हाल चाल कहियो पूछिन। और तो और बहिनी, पैसा कौड़ी दिए तो कहियो नावै नाई लिहिन। आ जाए जाए हमरे झिनकू बप्पा, तब फोन कराई थी हम। अरे का भा मलकिन, कौने सोच में डूबी हयू? अरे झिनकू बप्पा, हम तोहरे रहिया लखतिन रहन, भले चला आया। आवा बैठा खटिया तो बताई वही लागे। लिया बैठ गए मलकिन, अब बतावा का बात बा? कहो हे, तोहरे कौनो चीज के ध्यान वान रहत है कि नाय? हैं? कि एकदम बेहोश ही रहत है 24 घंटा? अब का भवा मलकिन, जवन जवन कहियो तवन तवन त किहन, और कैसे कवन चीज ध्यान रहे? ई बतावा, 6 महीना से ज्यादा हुअत बा उनके सबका बम्बई गए, एको दिन फोन किहिन, एको दिन हाल खबर दिहिन कि केतना कमात है, केतना नाय कमात है, और पैसा भेजे त नावै नाय लिहिन कहियो। बात तो सही है कहत हऊ मलकिन, 6-7 महीना हुअत बा गए उन्हन का, कहियो हाल चाल नाय बताइन फोनवा कइके। तो यही लागे फोन लगावा, अब पूछा, कह दिया पैसा वैसा कमाने कि नाय कमाने, एको भेजी है वेजी है कि ना भेजी है। सही कहत हऊ मलकिन, धाने के बैठुआरी वैठुआरी अउतिन बाटे, अपन पूछी पैसा वैसा भेजत हुए भेजे, धान वान बैठुआई। हाँ लगावा, लगावा, यही लागे फोन लगावा तुरंते। जाति बा घंटी मलकिन, जाति बा। अच्छा सुना, बहुत ज्यादा हाल चाल जिन बतलाया। हाँ, नहीं भाई, मोहाई जा भाई का तो चला पंवारा गावे लागा। खाली पैसा के बात किहा, पैसा के पूछ लिहा, ओकरे बाद धई दिहा। हेलो, हाँ भइया, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, खुश रहा। और का हाल चाल बा? सब बढ़िया बा भइया, आपन सबके बतावा। हम सब का बताई, कहियो पूछा झूठहू फोन कई के कि भइया भौजी कैसे हैं, मरत हैं कि जियत हैं, खात हैं कि नाहीं खात हैं? हाँ, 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 ऐसे हाँके रहा, हाँके रहा। अरे तो भइया जनते हया, जब आएन तो हाथ में फूटी कौड़ी नाहीं रही, अब बिना पैसा के जनते हया, डिपॉजिट उपोजिट जमा किहे बिना रूम नाहीं मिलते। कौनो खान 4-6 दिन यहर वहर फुटपाथ पे रह के दोनों जने गुजारन, कमाए कमाए डिपॉजिट का पैसा बटोरन, तब रूम लिहन, ओकरे बाद एक महीना खर्चा खुराकी भर का पैसा जोहन, फिर धीरे धीरे अपन ऐसे अबहीं तक तो हम अपने व्यवस्था करत रहन भइया, तो तोहरे लगे का भेजी। अच्छा सुना, अब तो व्यवस्था कइ लिहे हया ना, धाने के बैठुआरी आवत बिया, पैसा वैसा भेजा, नाहीं धान मान कैसे बैठे? नाहीं, नाहीं भइया, ओकर चिंता जिन करा, अब हम काम बढ़िया पकड़ लिए है, और मालिक हमार बहुत अच्छा है, तुरंत पैसा मांगब तुरंत दइहैं। बतावा केतना लगाई दी? अरे अब 1-2 हजार में तो खेती होए ना, कुल मिलाए के 10, 15, 20 हजार भेज दिया। चला ठीक बा भइया, हम 25,000 तोहरे खाता पे लगाई दिया था। अच्छा ठीक बाटे, पैसा मोबाइलिया भेजा, तब फिर बतलावा जाए। का भवा हो, पैसवा भेजिहैं कि ना भेजिहैं? भेजत है मालकिन, भेजत है, यही लागे भेजत है। अरे देखा मैसेजवा आइ गा, आइ गा मैसेजवा। अरे हाँ मालकिन, आइ त गा 25,000। अरे झिनकू क बप्पा, ई तो बहुत अच्छा भवा। घरौ छोड़ छोड़ चला गए, हमका फैलहर होइगा। अपने मन का अलम्मा दलम्मा खात हई, अपने मन का रहत हई, आ ऊपर से पैसवा भेजत है। अब तो और मजे से रहा जाए। सही कहत हयू मालकिन, अब तो जान लिया सोने पे सुहागा होई गवा। अच्छा सुना, उनके सबका जल्दी से आवे ना दिहा, कह दिहा वहीं कमइहैं, कमाए कमाए पैसा भेजिहैं, अपने सब हियाँ बटोरा जाए। और सुना, जितना पैसा आए बा तोहरे खाता में, सब हमरे मोबाइल ट्रांसफर करा, नहीं तू ऐसे उड़ाई देबा, पता ना चले कहाँ चली गए। अरे मालकिन, काहे के उड़ाई दिया भाई, अब यहीं बा, यहीं रहाई दिया, तोहरे खाता में काव भेजी? भेजत है कि नाहीं भेजत है, छिन्नी गाड़ू? कहा था एकदम भेज दे हमरे मोबाइलिया पर, तो नाहीं सुनात बा। तोहार कौनो भरोसा बाटे? 18 ठो तोहरे हिती मिती है, केहू मांग ले तो दन से दई दिया बा। हाँ, छुपाई मार के हमरे मोबाइल ट्रांसफर करा कुल पैसा, यही लागे। अच्छा ठीक बा मालकिन, शांत रहा, कह दिया था बस। हाँ ना लिया मालकिन, गा। हाँ, अब अच्छा काम किहा। अच्छा पैसा भेज दिहन मालकिन, अब चला खाना वाना दिया खाई और सोवा जाए, रात बहुत होई गई। हाँ, हाँ, चला। 2 साल बाद। कहो हे मालिक, ई बतावा, 2 साल पहिले 25,000 भेजे रहे उनके सब, तब से न कहियो फोनवई किहिन, अ न पैसवई भेजिन। काहे ना फोनवा कइके पैसवा मंगउत्या? अरे तो मालकिन, हमहिन तो रोके रहन है, कहे रहन कि पैसा बटोर लिहा, जब इकट्ठा होइ जाए तब भेजा। हाँ, तो अब 2 साल ही होई गवा, 2 साल में तो पुरहरे रुपया बटोरे होइहैं, काहे ना मंगाई लेते पैसवा? हाँ मालकिन, सहिए कहती है, 2 साल होई गा, अब तो कुछ मजे के पैसा बटोरेन होइहैं। लावा फिर फोनवा कइके मंगाइन ली। हाँ, करा, करा, यही लागे फोन करा। नाहीं दूनो परानी वही कुल रुपया फूकिहैं और मजा करिहैं, उड़िहैं, यहाँ से वहाँ घूमिहैं, और जौन मन कहे तौन खइहैं, पीहैं, उड़ाइहैं। हाँ, सही कहत है मालकिन, रुका, हम यही लागे फोन लगावत है। हेलो, हाँ भइया, प्रणाम। हाँ, हाँ, प्रणाम, खुश रहा। और कहा भइया, भले हया? घर का हाल चाल सब बढ़िया बा? भौजी ठीक ही हईन? 2 साल होई गवा, कहियो हाल चाल नाहीं पूछे, आज चला है हाल चाल पूछे हमरे सबके, हाँ? अरे भइया, अब का बताई, अब काम के चक्कर में छुट्टी ना मिलत रही, मौके सबेरे ही निकल जाई ड्यूटी और रात ही होइ जात है अवइन में, खाए पी के सोई जाई थी, फिर सबेरे ही भाग जाई थी। अरे त एतना ना कमा में बिजी होइ जाए के चाही, कुछ घरहू का होश खबर रखे के चाही कि नाहीं? बतावा, 2 साल ही होइ गवा, एकदम मुंड मार के बैठ गए है, पैसा वैसा भेजबा कि ना भेजबा? भइया, पैसवा तो बटुअरेन हई, तुहिन तो कहे रहे पैसवा इकट्ठा होइ जाए तो भेजा। अब बटुअर ले हई 4-5 लाख, हम कहन भइया कहें तो वही लागे भेजी। अरे तो का हुआ मुहूर्त देख के पैसवा लगउबा? अब 2 साल होइगा, भेज दिया बताना, फिर कमाया तो फिर बाद में भेज दिहा। ठीक, ठीक, ठीक बा भइया, ठीक बा, ठीक बा, फोनवा धरा, हम जाते ही लगाई दिया पैसवा। का भवा, का कहत है? ए मलकिनिया, 5 लाख रुपया कमान बा, कहत बा अब भेजत हई। 5 लाख कमान है? अरे तब तो बढ़िया बाटे, 5 लाख आई जाए तब तो कुछ काम होइ जाए हमार। हाँ, हाँ, अबे जात है पैसा लगावे, 5 लाख मोबाइल से ना पे कर पइहैं ना, तो जात है लगवावे। अच्छा तब चला खाना वाना खा, अबे भेजिहैं तो पता ही चली। अच्छा मलकिन, हम जात है बैंक, 5 लाख रुपया बटुरी बा, और भइया कहे यहाँ भेजे का, जाई पैसवा कुल भेज दी। अच्छा सुना, जब जाता है पैसवा लगावे, तो पूरा पैसवा जिन लगावा, कुछ अपने लगा धई लिया। चुप रहा मालकिन, का करे धई ली? आखिर हमार भाई तो हुए, का हमरे साथ बेईमानी कइ लेइहैं? पैसवा पहुँचाई दी घरा, ओकरे बाद जब चला जाए तो पैसवा मिलबई करे ना, का हुआँ कुल खर्चा कइ देइहैं? तोहार बतिया हम समझत हई, लेकिन इतना केहू के ऊपर विश्वास नाहीं करे के चाही। कुछ पैसा अपने लगे धरे रहा, कुल पैसवा जिन लगावा, हमार कहा माना तो। चुप रहा मालकिन, तुहू फालतू वाली बात करत हू। हमार भाई भौजाई हुए, हमरे साथे बेईमानी ना करिहैं। अब पैसा भेज दिया था और जौन कमा फिर रहे ओका अपने सब लइके चला जाए, जब कभौ चला जाए तो। 5.5 साल ही होइगा बम्बई आए, हम तो कहत हई चला घूम आई गउँवा मा, हमार माई वाई मोहानी है, वनहू सबसे मिली आई। जिंदगी में ही बम्बई में परा रहबा? चुप रहा मालकिन, अबहीं घरे जाए वा के नाव जिन लिया, जानियो। काहे से भाई भैया कहे हैं कि घरे आया ना, कुछ पैसा कमाई लिया, कुछ पैसा बटुरी जाए और भेज दिया हमरे लगे। जब ढेर का पैसा इकट्ठा हो जाए तब आवत जाया, तौने यही लगे घर वर बनवाई लिया जाए। सुना मालिक, कुछ अपना दिमाग लगावा, भैया भौजी के दिमाग से जिन चला, ना बाद में पछताबा। देखा मालकिन, तू ज्यादा दिमाग जिन लगावा, जौन हम करत ही हमका करे दिया। हमार भाई हुए, हमें उनके ऊपर पूरा विश्वास बाटे, और जौन करिहैं अच्छा ही करिहैं, जानियो। जात हई 5 लाख बटुरा बा, 5 लाख उनके खाता में लगाई देबे। अरे 10-20 हजार अपनी ताई धई लिया, हारे गारे कब दुख बीमार पड़े, तो कम से कम अपने लगे तो रहे। देखा मालकिन, मालिक हमार बहुत अच्छा है, कौनो दिक्कत पड़े तो तुरंत हम एडवांस लइ लियब, तुरंत पैसा देइहैं। अब घरा जौन भेजे रहब तवन कुल बचैता रहे। लेकिन मालिक। बस करा मालकिन, ज्यादा दिमाग जिन लगावा, जौन हम करत ही तौन हमें करे दिया। देखत है बहिनी, जय रुपया कमात है, सारा पैसा अपने भैया भौजी के लगे भेज दिया थे, एक्को पैसा अपने लगे नाहीं धरत है। अब एन टाइम पे कौनो बात ही होइ जाए, बेईमानी कइ जाए उनके दोनों जने, तो ये काव कइ लेइहैं? लेकिन इनका अपने भैया भौजी के ऊपर भाई बहुत विश्वास बा, तो करें विश्वास, हम अब कुछ कहबे न करब, है नहीं तो। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर लागेलू, गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर लागेलू, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ लागेलू, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ लागेलू। अरे हे मालिक, मालिक हो, देखा तो, तोहर मोबाइलिया चार्जिंग में लागी रही, और वही में कौनो मैसेज आवा टन्न से। अरे हाँ तो मालकिन, पैसा आए बाटे। अच्छा, देवर जी पैसा भेजे हैं का? हाँ हाँ मालकिन, 5 लाख भेजे बाय। अरे वाह, 5 लाख आइ गए? हाँ मालकिन, 5 लाख भेजे बा हमार भैवा। यह देखा मैसेज में बतावत बा। हाँ तो का देखा था मैसेजवा, झट से हमरे खाता ट्रांसफर करा फट से। का करे तोहरे खाता ट्रांसफर करी? आखिर जौन कुछ करे क होए हमहिन का करे के बाटे। उछिन्नी गाड़ू, जेतना कहत हई ओतना करा, आपन दिमाग जिन लगावा। तोहरे खाता में पैसा रहे तो तू एको चवन्नी बचाई ना देबा। हाँ, पैसा हमरे खाता ट्रांसफर करा, ताकि हम सारा पैसा बचाए के धरे रही। अब जब कौनो काम करे के होए, तब वही लागे हमरे खाता मा से निकारा। अच्छा ठीक बा मलकिन, तब तोहरे खाता भेज दिया थई बस। लिया मलकिन, का तोहरे खाता में 5 लाख। अरे वाह, अब तो हमरे खाता में रुपया ही रुपया होइ जाए। अच्छा मलकिन, सोवत रहन जगाई दिहू, अब हम जात हई खेते, और तू जा काम वाम कइ लिया जौन करे के होए। जा जा काम करा खेते में। हाँ, अब तो रुपया हमरे खाता में आइन गए, अब कवन टेंशन बा? हमार देवरवा रुपया कमाई कमाई भेजत हइये बा बहिनी, अब तो वका एकदम से अवई न दियब। कह दियब इनसे कि कह दिया वही कमाए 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 पैसा भेजे, नाव न लइहे जल्दी घरे आवे का। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमवा तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमवा तो जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। अरे मलकिन, ई काव करती है? अरे मालिक, सुनत है ककरिया के बियवा के भौवा बढ़ी गवा बाटे। आ एक बोरिया बिया बटोरा गबा, एका चला बेच लिया जाए। अरे चुप रहा मलकिन, अबहीं 500-600 रुपया किलो बाटे, अबहीं कवन भाव बा? अबहीं कुछ दिन रुकी रहा, भौवा और बढ़े, कम से कम 1000 रुपया किलो जब हुए, तब वही लागे बेचा जाए। तब कुछ फायदा मिले। अरे चुप रहा, 500 रुपया खाली सुने हई, हमका लागत 700-800 रुपया किलो जरूर होए। आ हम तो कहत हई, ककरिया के बियवा जतना बा, ओका कुल बेच लिया, और जौन पैसवा भेजे हैं 5 लाख, कुल के चला हमरी ताई गहना खरीदवाई दिया। ई का कहत हऊ मलकिन? और जब भैवा हमार आए पूछे, तो का वसे बताउब? अरे अबहीं वही ना आवत हैं, आ जब अइहैं तब देखा जाए, तबले कौनो न कौनो दिमाग लगाए लेबै हम, ओकर टेंशन तू जिन लिया। आ जानत हया, आजकल सबले ज्यादा फायदा सोने में बाटे। दिन दूना रात चौगुना दाम बाढ़त बा सोना का। रुपया धरे रहा जाए तो रुपया खर्चा होइ जाए, और गहना गुरिया खरीद के धइ लिया जाए तो रुपया खर्चा हुए कौनो टेंशन ही ना रहे। आ एकरे अलावा सोना का दाम दिन दूना रात चौगुना बढ़ते ही बाटे, जान लिया मुनाफा बढ़िया होइ जाए। हाँ मलकिन, दिमाग तो सही लगाए हऊ, लेकिन जब भैवा हमार पूछे कि पैसवा का होइगा, तो का जवाब देबू? अरे जब पूछिहैं तब देखा जाए। हाँ, ओकरी ताई तू परेशाने न हुआ, हम कौनो न कौनो दिमाग लगाई लेबै। चला फिर मलकिन, भिनौखा निकल लिया जाए, और वैसे ककरी के बिया बेच ली, वैसे खाता मा से पैसा निकाल ली, और वही लागे कुल गहना खरीद के लाके धई लिया जाए। हाँ, और का, गहनवा खरीद के लाके धई लिया जाए, ओकरे बाद जब अइहैं उनके दोनों जने कब्बो, तो जैसे अइहैं तैसे अलगे होइ जावा जाए, और चट्ट से आपन घर वर बनवाई के बढ़िया रहा जाए। अब उनके सब यही पुरनके कच्चा घरे में टूटहे फुटहे में रहिहैं। हाँ मलकिन, दिमाग सही लगाए हऊ। चला फिर यही लागे चली, बेच उच के खरीदी लावा जाए सोना। हमरो झुलनिया कइ साध हो, झुलनी लई दा बालम। हमरो झुलनिया कइ साध हो, झुलनी लई दा बालम। अच्छा चला हाली हाली, मारे खुशी में गौनइया गाय डरावत हईन। कहो हे झिनकुक बप्पा। का बा मलकिन, कहा? अरे बिंदिया लौल्या झुमका लौल्या हरवा हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। अरे बिंदिया लौल्या झुमका लौल्या हरवा हाई फाई, होय होय होय, सड़िया करियई के लाई। चुप रह तू मलकिन, 20 लाख के गहना खरीदवाई लिहू, अबहीं तुहका सड़ियो चाही। अरे 10 लाख हमार भाई खाता भेजे रहा, उहो खर्चा कराए दिहू, 5 लाख के बिया बिकान रहा, उहो खर्चा कराए दिहू, और 5 लाख कर्जौ लदाए दिहू, तब ने अबहीं तुहे सड़ियो चाही। अरे 5 लाख कर्जा माने कुछ नाय, अपने भाई से फोन कइके पैसा मंगाया और सारा कर्जा भरी दिहा। गहना जौन खरीदे है सोनवा, ई 5 साल के बाद पाँच गुना दाम का होइ जाए। हाँ, तब सोचा अपने सब राजा बनी जाब, राजा करोड़पति। हाँ मलकिन, दिमाग तो बहुत सही लगाए है। आखिर भैवा हमार पैसवा भेजतई बाटे हर महीनवा, आपन जौन पैसा भेजे कुल खर्चा पाती है भरबे, जब कहियो 10-20 साल मा लौट के आए तब देखा जाए। और का, उहे तो हमहू कहत हई। देखत हऊ बहिनी, जब से अपने देवरनिया के बम्बई भगाएन, तब से जान लिया हमार मजा ही मजा बा। जब से गई बहिनी, तब से जान लिया चार पाँच डिब्बा हम घिउ खाई डराएन। दूध, दही, माठा खूब हनक के खात हई। और ओकरे अलावा बहिनी, बाजारी से फल, फ्रूट, काजू, बादाम घटई नाई पावत। इहे जान लिया बहिनी, देवरनिया हमार चली गई, आ हम तो खाए खाए देहिया आपन बनाए लियत हई। आ देहिया जौन बनावत हई बहिनी, बनौतिन हई, रुपया पैसा से मजबूत होइ जात हई। हाँ, जितना पैसा भेजत है सब बैंक में जमा कइ लियत हई। और गहना इतना खरीद लिहन बहिनी ना कि अलगाब जौनी सैती, वैसैती हमार एकदम कौनो टेंशन ही ना रहे। आराम से गहना बेच के चाहे घर बनवाब, चाहे जवन करब। इहे देख लिया बहिनी, 20 लाख के गहना खरीद के लावत है। हाँ, 20 लाख के। अब गहना हियाँ ना धरबै, हियाँ धरब बहिनी, त बाई चांस कौनो मौका पड़े कि जान हमार देवरनिया देवरवा देख लिए। ई गहना हम पठाई दियत है अपने नैहरे। हाँ, वहीं अपने नैहरे भेजाए दियत है, वहीं रखा रहे। आ जब हमें जरूरत पड़े, तब चाहे जब दन्न से उठाई लाउब। हाँ, एउ नहीं त का। जानी बहिनी, हमले चालाक दुनिया में केहू होबे न करे। हाँ, केहू बाय नाय। इतना चालाकी ना करित बहिनी ना, तो आज भिखारिन बनी रहित। चालाकी कइके बहिनी आज मनई बन गयन, हमहू मनई। मलकिन, अबहीं केतना दूरी बा घरा? हमरा बहुत थका लाग गए, चले के हिम्मतिया नाय कहत बा। यही मारा तुमसे कहत रहन है कि अपने हारे गारे के तय पैसा धरे रहा, लेकिन नाही तो तू सारा पैसा कमाए कमाए अपने भैया भौजी के लगे पठाई दिहा। अब इतना पैसा हमरे लगे नाय ना कि एक ठू सवारी कइके घरे तक तुमका लइके चली हम। अरे मलकिन, का हम जानत रहन कि हमरे इतनी बड़ी बीमारी धइले, हम रोगाई जाबे। हाँ, तो मुसीबत बताए के नाय आवत, कब केका कौन मुसीबत पड़ जाए, केहू जानत नाय। यही मारे तुमसे कहत रहन है कि कुल पैसवा जिन भेजा, कुछ अपने लगा धरे जा, लेकिन नाही, तू अपने मन का ही करत है। अच्छा चुप रहा मलकिन, अब जिन बोला, तबीयत हमार ठीक नाई ना। पैसवा भेजे है भैया भौजी के लगा, तो का पैसवा खाई ले वही है, पैसवा सब धरा हुए। हाँ तो चला पहिले पैसा निकलवाए के हमका दिया, और चली तोहार बढ़िया से इलाज कराई, तब वही लागे फिर जौन होए तवन देखा जाए। हाँ हाँ मलकिन, चला पहिले घर ले पहुँचबू तब। कहो मालिक, एन्हन बीचे देवर जी ढेर पैसा भेज दे रहे, लेकिन जवन गहनवा कुधरिया रही, वही सारा पैसवा सब खतम होई गवा कर्जवा पाटे में। सोचे रहन कि गहनवा जवन लेहे हई लेहन हई, और कुछ पैसवो कैश बटुअर लेबै। अरे मलकिन, अब तो कर्जवा पाटिन दिहन ना, अब जवन आए तवन बटुअरी अपने खतवा में। हाँ, एक काम कर्या, अबहीं उनका आवै ना दिहा, कौनो बहाना मारि मारि वहीं रोके रहा, कहि दिहा भैया अबहीं आवा ना, अबहीं वहीं कमा, और कमाए कमाए पैसा भेजे, यहरी अपने सब बैंक में भरा जाए। लेकिन मलकिन, हम तो ई सोचत हई कि इतना रुपया भेज दिस हमार भैया कमाए कमाए, और सब अपने सब घाल मेल कइ लिहन, और जब आए उ हिसाब मांगे लागे तो कवन जवाब दिया जाए? अरे मालिक, वकाई तू टेंशन काहे लेहे हया? वकरी ताई हम हई ना। अरे मलकिन, 10-20 हजार के बात ही नाई ना कि हेरा फेरी कइ देबू तो पता न पइहैं। 20-25 लाख के बात ही बाटे। अब इतना इतना रुपया के कौनी मेर तू घपला करबू, काव बतउबू? हम तो कही थी ना, भगवान तुहे का जनी कहाँ से इतनी लंबी शरीरिया दे दिहिन। हाँ, दिमाग तोहरे एक पैसा का नाई ना। अब हमें देखा, भगवान हमका देहिया मोट देहे हैं, अब अकिलिया पुरहरे देहे हैं। तू चिंता जिन करा, हम कौनो न कौनो अकिल दौड़ाई लेबै। चला ठीक बा फिर मलकिन, जब समय आए तो तू ही संभारियो मामला। हाँ, हाँ, हम संभाल लेब, ओकर चिंता ही न करा तू। अरे हे झिनकू के बप्पा। का होई गा मलकिन? अरे झिनकू के बप्पा, हो बहरिया देखा, हो देखा, वनहन दूनो परिनेवे त बिना बताए चला आवत हैं। अरे हाँ तो रे मलकिनिया, ई तो हमार भयवा भयहुआ हुए, एको दाई फोनवउ नाय किहिन, बिना बताए कैसे चला आवत हैं? तुमसे कहे रहन उछिन्नी गाड़ू कि कम से कम अबहीं 10-12 साल आवे न दिहा, लेकिन एन्हन कैसे बिना बताए चला आवत हैं? अब पता ना है मलकिन, हम तो मिनहा कहे रहन, लेकिन का जानी काहे चला आवत हैं। का हो देवर जी, न कौनो फोन न फाटा, ऐसे अचानक कैसे आए के फाटी परा सब जने? अरे जीजी, इनका तबीयत बहुत खराब होई गए बाटे, एकदम सुई दवाई कराए के हम थकी गएन, और अक्को आराम ना मिलत रहा। डॉक्टर कहिन कि ले जा इनका गाँव, गाँव का हवा पानी लागे तब ये ठीक अइहैं। अब भौजी पैसा ना रहा एको हमरे लगे, जवन रहा तवन कुल यहीं भेज दे रहन तोहरे सबके लगे। हम कहन चली वहीं हमार भैया भौजी हमार बढ़िया से इलाज कराई दइहैं, जब ठिकाई जाब तो फिर वही लागे आउब कमाए। अरे मलकिनिया, अब का होए रे? अरे उछिन्नी गाड़ू, तू तो और हमका हड़बड़वाई दिया था। रुका रहा, अब कौनो न कौनो दिमाग हम लगाउब। चला ठीक किहा, चला आया। एक काम करा, सफर कई के आए है तो सब थका हुआ बा, जा नहाई लिया, नहाई धोए के फ्रेश होई जा, और खाना पीना खाए के आराम करा, तो फिर बाद में बात होई। जा मलकिन, खाना वाना बनाए हुआ दिया, खात जाए। आवा सब जने नहाए वहाए लिया, फिर वही लगे खाना वाना परोसी खा। कहो हे मलकिन, गाँव के सुई दवाई करायु, एक्के हफ्ता में तो हम ठिकाई गयन। अब तो हमार मन कहत बा मलकिन कि भैया से पैसा निकलवाई के और यही कौनो धंधा बिजनेस कैली और यही गाँव में सब जने रहा जाए मिल के इकट्ठा। सही कहत हा मालिक, हमहू खुआ बम्बई वम्बई में नीक ऊक नाय लागत। हम कहत हई पैसवा भेजे ना भैया के लगा, आ कह दिया निकाल दिए और बढ़िया दुकान उकान खोल लिया और सब जने रहा जाए यहीं, लड़कन का नाम वाम लिखाई दिए यहीं पढ़े। चला मलकिन, अब्बे भैया आवे तो हमन से कही। अरे रामा, अरे मोरी माइया। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया हो मैया, अरे हम सोचे नाई रहन इतना भारी धोखा होई जाए। हे भगवान, ई काव कई दिया, हमार भाई इतना मेहनत से इतनी रुपया कमान रहा। अरे जिज्जी, का होइगा? का होइगा भैया, काहे का रोवत हया? अरे छोटका, अरे छोटका, हम कौने मुँहे तैसे कही, हमरे का तो बड़ी लाज लागत बा। अरे मोरी माइयो, हे भगवान, अरे हमार जवन गायब करे के होत कई देत्या, हमारे सथवा जवन करे के होत करे होत्या भगवान, हम इनका विपत्ति हम डरत्या। हम कुल ठूसी ठूसी भरती रहेन और रजइया वही बक्सवा में धरे रहेन। एक दिन बहिनी आधी रतिया का आइ गए डाकू। यही हमरे कनपटिया कट्टा लगाए के बहिनी पूछे लागे, कहिन मोटकी रुपया कहाँ धरी है? हम कहेन साहब मैं रुपया नहीं कमाती है, हम खेती में करती है, वही खेती में खाती है। लेकिन बहिनी दहिजरा पुतवा मनबई नाई कीन। अरे बहिनी कट्टवा लगाई दीन हमरे कनवा के लगा, कहिन बोल बोल, गहना कहाँ धरी है, रुपया कहाँ धरी है, नहीं त अभी उड़ाई दूंगा। अब का करी बहिनी, डर के मारा हम बताई दियन। अरे रजइया सहित सारी रुपया उठाई लई गए दहिजरा का पुतवई। अरे भैया, इतनी बड़ी घटना होइ गए और हमरे सबका एको ना बतउबो नाई किहा दोनों जने। अरे भैया, कैसे तूसे हम बताई? हम कहेन अब्बे तोहरे सबसे बताई दियब तो तुहू सब परेशान होइ जाबा, तोहरे सबके जिवगार हम परी जाए, यही के मारे हम बताए नाई है। अरे मोरी छोटका, अरे मोरी बहिनी, लूट के सारी रुपया लइके चला गया दहिजरा का पुतवई। अच्छा जीजी चुपाई मारा, अब जिन रोवा। अब लई गए तो लई गए, अब काव कइ सकाथू, रोए से लौटी थोरउ आए। अरे नाई बहिनी, थोरी रुपया नाई रही, बहुत रुपया कमाई के बेच दे रहे देवर जी। अब हम काव करी, कैसे रुपया लौटाई? दहिजरा के पुतवई लूट के लइके चला गए। जाए दिया जीजी, जवन होइगा तवन होइगा, जवन नसीब में नाई रहत उ नाई मिलत। अरे हमार छोटका, हम काव करी? अब कहाँ से रुपया तइका डांड़ दी, कहाँ से हम लौटाई? अरे भैया, बड़ा होई के आप ई सब काव कहत है? कमाई के देहे रहन तो देहे रहन, अब लूट लई गए तो हमार तोहार कौन गलती बा? जिंदगी रहे भैया तो बहुत रुपया कमाई जाए। हमें तो इहे इतना खुशी बा कि कम से कम तोहरे सबके जियरा बचा बाटे, तोहरे सबका कुछ नाई कहीं। हाँ जीजी, जान लिया, रुपयवा गए तो गए, कम से कम तोहार जियरा तो बचा रहा। अगर तुमका मार दिए होते तो हम कहाँ पाइत इतनी बढ़िया जेठान। देखा भैया, हमरे सब अब बम्बई ना जाब, काहे से हुआँ इनके तबीयत बहुत खराब होइ जात है, जितना कमाते ना उतना नुकसान होइ जात है। हम जात है अपने नैहरे, अपने भैया से पैसा लइके आउब, यहीं कौनो दुकान धंधा इनका कराउब, और यहीं सब जने रहा जाए, यहीं कमावा जाए। अच्छा हे छोटका, नैहरवा जाए के पहिले हमार एक ठो बतिया सुन लिया तब जा। कहा जीजी, काव कहती हा? देखा छोटका, इतना दिन ले तू बम्बई रह्यू, हम इतना दिन ले घर दुआर संभारेन, त बहिनी अब तू आई गए है, तू अपने राही होई जा, हम अपने राही होई जाई। ई काव कहती हा जीजी? हाँ छोटकी, सही तो कहती हैं तुअर दीदी। अब तोहरे दू जने अलगे बनावा खा, हमरे दुई परानी अलगे बनाउब खाब। आधा खेती बारी तू लई लिया बोआ जोता, आधी खेती बारी हम जोतब बोउब। अरे भैया, हमरे सब तो तोहरे सबका कुछ कहबो नाई किहन कि हमार रुपया पैसा गायब कइ दिहा, नाई कुछ कइ दिहा, और तब्बो तोहरे सब यस कहत हा। देखा भैया, एक दिन अलगे होइन का बा, एसे अच्छा बा यही लागे चूल्हिया अलग होइ जाए। तू आपन देखा, हम आपन देखी। चला ठीक बा जीजी, जब तोहरे सब फैसला कइ लिहे है, तब जवन कहबा उहे होए। चला हो, चली नैहरवा से अपने कुछ बर्तन वर्तन ले आई, एक आध महीने के ताई राशन पानी ले आई, तब आवा जाए, अपन बनावा खावा जाए। अब ऐसे भैया से पैसवा के ताई कहि दिया भाई। ठीक बा मलकिन, चला। ठीक बा भैया, जब तोहरे सबके यही में खुशी बा कि हमरे सब अलगे रही, तो बिहान से हमरे सब अलगे बनाउब खाब। तुनक तुनक तुक तुन्ना, अब का करबा मुन्ना? हाँ, तुनक तुनक तुक तुन्ना, अब का करबा मुन्ना? चला बहिनी, बीसन पच्चीसन लाख के गहना खरीद लिहे है और 10-20 लाख रुपया बैंक में जमा कर लिहे है। अब अलगे होई जा, बढ़िया मजे से बनवाए लिए खूब बढ़िया तीन तल्ला मकान। हाँ, मकान ना बहिनी, महल बनवाओ, महल। बढ़िया मजे में रहब दूनो परानी, जिंदगी ऐश में काटे। सही कहत हऊ मलकिन, लेकिन मलकिन माने के परे, बहुत तगड़ा दिमाग लगायू। ऐसन दिमाग लगायू ना कि उन्हन के एकदम विश्वास परि गवा कि फुरै चोरी होई गए। अरे त ई हमार दिमाग हुआ मोटका के, मोटका के। मोटका के दिमाग कभो फेल नाय होई पावत। हम अच्छे अच्छे चूना लगाई दी, ये तो तोहार भाई हुए। अरे ये झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा हो! अरे झिनकुक बप्पा उठा! अरे झिनकुक बप्पा, अनर्थ होई गवा, अनर्थ! अरे उछिन्नी गाड़ू घोड़ा बेच के जिन सोवा, उठा, देखा का होई गा। अरे का भवा मटकी, काहे चिल्लात है? मरे है सो भर के है हमार। अरे उछिन्नी गाड़ू, सब कुछ नाश होई गा। सर्वनाश होइगा मोटकी, का बर्बाद होइगा? अरे झिनकू क बप्पा, बैंकवा में जवन कुल रुपयवा रही, कलिहा निकाल के अपने नैहरवा दे आए रहन। कहन यही धरे रहे, वहीं से लइ जाए के अपन ईंटा ऊंटा गिरवावा जाए। अब गहनवा कुल वहीं धइ आए रहन। तवन कलिहा रतिया में डाका परा, कुल रुपयवा, कुल गहनवा सब डकुआ लूटि लइ गए। ओही रे मरी मैया, जा मोटका, तुहे कवन जरूरी रही नैहरवा लइ जाए गहनवा धरई का? हियाँ जगह नाई रही धरई का? भुइयाँ में खोद के गाड़ देहे होतू हमरे माई खान। और का करे छरछरा गई, रुपयवा निकाल दिहू। हम जब समनवा लिए जाई तो हम पैसवा वैसे पे ना कइ दी मोबाइलिया से। आजकल केहू कैश पैसा दियत कहूँ? अरे हम कहन कि अगर तोहरे खतवा में पैसवा रहे तो कि जान देवर जी चेक करावे कि केतना पैसा धरे आए, केतना नाय। यही के मारे हम निकरवा लिहन पैसवा, और ले जाके अपने माई किहाँ दइ दिहन। हमें कवन पता रहा डकुआ दहिजरा क पूते लूटि लइ जइहैं। अरे मोरी माई हो, हम तो लुटि गए, बर्बाद होइ गए। अरे मोरी माई रे माई, जिंदगी बेईमानी कइके रुपया बटोरन, अई मटकी हमका मारिस, बर्बाद कइ दीस। धनव चला गवा, धरमवा गवा। यही से कहा जात है बहिनी कि थोरे कमाए और थोरे खाए, थोरन में गुजारा करे, लेकिन भाई के साथे गद्दारी कभौ न करे और न केहू के साथे बेईमानी करे। न इन्हीं जिज्जी खान परिणाम होए। बाकी बहिनी, कहानी देख के मजा आए होए तो कमेंट में लिख के जरूर बतावत जाए। हाँ, और ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो देखे के साथे आंचल कार्टून कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाए।